अरे भौजी, तुहूँ उनसे शादी कइके फंस गयू। कतौ बड़वारे घरे करे हतू ना त बढ़िया रहतै। तो वहीं से कइ लेई का बियहवा? अरे साहेब, मोहना में डाल देहेन, मोहना में। साला एकदम बदतमीजे है का रे। श्री श्री पोकई लाल। तई सारे अपने नमो में श्री लगावत है रे। आ बोल, तोरे पापा का नाम का है? श्रीमती झोकई लाल। भौजी, ला अपन सामानवा। पूरा सामानवा बा एमा? हाँ भौजी, पूरा बाटे। देखत हऊ, पाउडर बाटे, फेयर लवली, लिपस्टिक, शीशा, सब कुछ तो लिया ही। चला ठीक बाटे, तो पैसवा एकर बतावा कितना भवा? अरे भौजी, पैसवा छोड़ा, तू पैसवा पे चली जात हू। अरे काहे ना, का तोहरे पैसा ज्यादा बा? पैसा ज्यादा नाहीं बाटे, पैसे ज्यादा रहे तबहु मनई कमई भा रहत है। नाही, बतावा कितना भवा? अब जाए दे भौजी, भौजाई हो, तोहरे लिए पैसा फैसा का बताई। चला ठीक बाटे। अरे भौजी, अबई कहाँ ठीक बा, लेका सामानवा खोल के देखा तब ठीक देखाए कि। हाँ हो, सामानवा तो अच्छा है, लेकिन बहुत महंगा पाए होगा ने। अरे भौजी, इतना बढ़िया हउ, एका ना देखत हउ, कहत हउ सामानवा बड़ा महंगा बाटे। तब हो, तू जवन सामान तोहसे मंगाइत ना, कुल तू ब्रांडेड कंपनी के सामान लइ आवत है। हमरे एक जने हैं ना, उनसे मंगाए तो सस्ता मस्ता वाला लइ आई ही, और वो बाद में कहीं महीना भर में तोहार हरदम मेकअप ही खतम भवा रहत है। अरे भौजी, तुहूँ उनसे शादी कइके फंस गयू। कतौ बड़वारे घरे करे हतू ना त बढ़िया रहतै। अरे का कही हो देवर जी, तोहईं से करे होई तबहु इतना बढ़िया बढ़िया सामान तू लइ आवत है। अरे भौजी, कही भौजी सामान, एकदम मस्त बात कहत हू। सही में तोहरी के नाई केहू नाई बाटे है। इतना अच्छा अच्छा देखत तू सब ब्रांडेड कंपनी के सामान है है। इतना महंगा महंगा सामान लइ आवत है, इनसे मंगाए तो उहे सस्ता सस्ता वाला लइ आई ही। और उहो कहीं रोज तोहर महीना भर में खतम भवा रहत है। अरे तो भौजी, हम दुकान पे जाइत ने, तो पैसा नाहीं देखित कितना लागत, कितना नाहीं, तब सामान बढ़िया लइके आइत। तब तो तू बहुत बढ़िया है, तोहईं से कइ लेई का बियहवा? अरे भौजी, ऐसन बात बोल तो एकदम मना खुश होइ जात है। हमहू सोचत हई तोहसे सदिये कइ लेई, लेकिन हमरे भैया कहाँ जइहीं? अरे जइहीं जहाँ जइहीं हो, उनसे कौनो सामान मंगावत लियौते हइये नाहीं। का बे, हमें मेहू लगे का करते है? कुछ ना यार भाई, करा तुहन के तो पूछत रहे। अरे यार, पिछोरो रहे ना, गोबर पाथत रहे। ई बताओ, हमरे घरे तोरे घरे दुश्मनी है, का करे मिले आवत है? अरे यार भाई, करा हमसे और तोहसे दुश्मनी बाटे ने, भौजी से मिले आ सकी थे। का कहे बे, फिर से बोल। अरे यार भैया, यही तो बोले है, हम तोहसे थोड़ी मिले आए थे, हम तो भौजी से मिले आए थे। ससुरा भौजी से मिले आए हैं, जा सारे मेरे घर से, आज के बाद दिखाओ खाए मत। चला, तोहरे घरे तो ना दिखावे ने, अगर हमसे रास्ता में भेटाई है, ठीक ना होए। का करबे, मारबे, का कर लेबे? और तू जैसी ना तैसी बोले लागत हू, आजू बात देख रहे ना तो ठीक ना हो, जाती खेत देखे हैं। अरे यार, हमरे खेतवा का होइ गयो अब यार? बगलिया वाले के सारे चाय को डोकरवा तकन फरा बा, और हमार सरवा एक एक बीता पे जामा बाटे यार। लागत सारे कोनो में दलिद्दर पीट के बहाई दे। चला यहाँ जाई, आवत दीपावली में या ओरे हमार मेहररुआ खड़ी रहे, वहाँ ओरे हम, और पिटते, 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 पिटते दूसरे खेते में बहाई देवे। दलिद्दर के नामो निशानो मिट जाए। वैसे तो हमरे बाबू कहत रहे ने, गेहूं होत त नाय, सोचत ही यार, एमे कटहर बोइ दे 20-25 पेड़। और खुदा कसम कटहर अगर होइ गयो ने, तो खाते खात हमार सेन के गांड भर जाए। जब गांड भर जाए ने, दो चार बोरा ना मंडी में पटक देवे। हाँ, तो खाबो करबे, बेचबो करबे, दू दू काम हो यार। सोचत गेहूं ना भवा बाटे, काटे के पड़बे करे। अगले दाई सोचब का बोए खाए का नाय। चली घरे। जानता है भाई? हाँ। आज करे पोकैया के मेहरारू के लगे मंगा रहे हमसे पाउडर और लिपस्टिक। जान ल भाई, लइत गए हम एकदम महंगा वाला। बाबू के जेबन से पैसा चुराए है, लाई एकदम तड़कता भड़कता हमके जौने भाई ने ई न समझ पावा, एकदम थर्ड क्वालिटी वाला लेके आए हैं। लाइए भाई, देखते ही मारे एकदम खुश होइ गए। लेकिन सरवा कन्नी कहाँ से पोकैया फाट पड़ा बिचवा में। तब? तब का? पोकैया सरवा कन्नी कहाँ से आइ बोलइ लाग। कहत है जब तोरे और हमरे खींच दुश्मनी बाटे, तो का करे हमरे मेहरारू से बोलत है? हाँ, तो वही हमहू जवाब दे, हमके तोसी नाय बोली, तोहरे मेहरारू से बोली थे। हाँ, ई बात सही है। यही बात कहे ने? हाँ। तब से भाई सरवा मारे दुई झापड़ यार हमई। अच्छा। जब हमई दुई झापड़ मारे ने, मूड खराब भई, कहे हमरे खींच भाग सारे, हमरे खींच जिन देखाए दोबारा। हम कहे चल ना देखा दोबारा, अगर कतौ मिल गयन भाई साहब वो ना आज, समझ ले ने, ऊ थुथुरान थुथुरब, ऊ थुथुरान थुथुरब ने, सरऊ अपने आप के न पहचान पाई हम के हई। हाँ, ओसी से हमारा दुश्मनी बा, मिल यही ना, हमहू चाप आवी। हाँ, यही ठीक पड़बई करे। हाँ। हे भाई, हे पोकैया आवत है ने? हाँ, पोकैया तो है सर। सुन, अब ऐसी अच्छा मौका ना मिले, आवे दिन कहीं रेल के बहाई दी। चला। अरे सारे, ये थुथुरान थुथुरे हैं, हम चीन्ही नाहीं पावत हम के हई। तू का ससुराऊ हरेन? अब बहने हम 112 नंबर लगावत ही। हेलो, हाँ साहेब। अरे साहेब, आ जाता ही बगिया में। बाबा पूरम सार मेस मार मारे हमका ने। उज्जर कइ दे हैं। हाँ साहेब, आ जाता ही। अरे नाही साहेब, हमरे गइया सारे में दू लौजा हैं। सारे मारे न इतना ने, हमका उज्जर लाल पियर कइ देन। हम चीन्ही नाहीं पावत हम के हई। हाँ साहेब, रखत ही, आवा जल्दी से, तब और बात बताओ बे। का यार, तुहिन के मारेन का? हाँ साहेब, हम इनके मारेन है। अरे तोहका इस रेरान रेले हन कि तोहार अखिया लाल पियर होइ गई बाटे यार। हाँ साहेब, साले इतना मरान मारेन, अखिया और गोड़वा लाल पियर होइ गवा। अच्छा अच्छा, चल ठीक है, चल रिपोर्ट लिखा। बोल, पहले भूसा कहाँ रेले? अरे साहेब, तू ही जौन बात करत है, ई पिछोरत मारे हैं, लागत खोल के दिखाई दी का? अरे नहीं नहीं नहीं, चल ठीक बा, खाली बताए जे। हाँ बोल, दूसरा भूसा कहाँ डालेन? अरे साहेब, मोहना में डाल दे हैं, मोहना में। साला एकदम बदतमीज है का रे, मोहना में डाल देन। हाँ साहेब। और तीसरा कहाँ चापेन? अरे साहेब, ओकर पूछबे मत करे। यार देखता ना, ऐसन चपान चापे ना, अखियाँ बौलंड होइ गई बे। यानी सारे बहुत बौलंड मार मार देन यार तोहका। हाँ साहेब। बहुत पिरात होए ने। पिछड़वा झोड़ो इतना पिरात ने, चला इतना है बस, चला। सही कहत है, रहत ना जात होए। हाँ। चला ठीक बाटे। ठीक बा साहेब, जैसे जैसे हमका चापे हैं ना, वैसे वैसे हमका चपवा थाना निहुराई के, तब ही हमका मजा मिले। भाई सारे अभी रिपोर्ट पूरा ना भे, बीच में जरूरी बोले, अबहीं रिपोर्ट न लिखबे। रिपोर्ट लिखे चाहे हमार निपोर लिखे, वर्दी ज्यादा गर्मी दिखावत है का? पैसा से मुंह देखता है का? अच्छा, अच्छा, बोल, बोल, लिखब। बोल, तोर नाम का है? श्री श्री पोकई लाल। कई सारे अपने नामों में श्री लगावत है रे। आ बोल, तोरे पापा का नाम का है? श्रीमती झोकई लाल। अरे, पूरा खानदान में पोकई झोकई के नाम से है का रे? चल ठीक है, रिपोर्ट होइ गई बा। संझा का थाना मिल और उनका से इस रेरान रेलक ना, उन्हों से का याद करी। और हाँ, पैसा के व्यवस्था में कमजोरी ना होइ पावे, एकदम चाँप लियाया घूस। हाँ? अरे साहेब, पैसा के टेंशन मत ला, एस खचाखच देब ने, पैसे तक मुंह देबे एकदम। वाह, वाह, ठीक है। तो चलते ही शाम का आई जाए थाने का, हाँ? ठीक है साहेब।